अम्मा हे, सारा काम तो होइगा बाटे, और दुपहरे के बजिया बाटे 1, तो बजरिया जाए के रहा सासू अम्मा, आज धनतेरस बाटे, तो जाइत पुरान बर्तन वर्तन बदल के ले आइत। मने पुरान बर्तन कैसे तू बदल के ले अइबो? कौनो जरूरी ना है पुरान बर्तन बदले कइहाँ। ना भाई, लड़का छोड़ के तू कहाँ जात बाटियो? अबे 6 महीना के लड़का बाटे, जाबो तो इतना जल्दी तू बाजारी से लौटी अइबो? नाई सासू अम्मा, जल्दी से लौटी अइबे। बड़की जिज्जी वज्जी के जानी जाए कि ना जाए, लाओ गोहराई के पूछी तो। ओ बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, हियाँ आवो तो। का तू बड़की जिज्जी, बड़की जिज्जी करे बाटियो, हैं? जका मन होई ते जाबे करी, तोहरे कहे केहू जाई? मने आपन काम तू नाई देखत बाटियो, और जात बाटी धनतेरस कइहाँ। अरे कौनो जरूरी है? घर में बुढ़ऊ बाटे, बेटवा कामे पर से आई, ऊ ले आई, कौन चीज तू खरीदे जात हियो? अरे सासू अम्मा, काहे नाई हमें सबका ना जाए चाही? वह गए बाटे कामे पइहाँ, वह थका हारा अइहैं कामे पर से, हैं? ओकरे बादी मइहाँ बप्पा गए बाटे बाजार, अब पुरनिया मनई वे कहाँ जइहैं? अब तू घरे रहा, अपन भैंस बांधे, नादा पइहाँ 3 बजे बांध दिहा, खाए लगिहैं, चारा पानी सब कइन दिहन बाटे, और सौकेरे लौट अइबे, लड़कवा कइहाँ तनी भर देखा करे, निप्पुले में दूध भर के दई जावे, और पिया दिया करो। अरे का हुआ ललका बहिनी, का गोहरावत रहियो? ए बड़की जिज्जी, आज धनतेरस बाटे, कुछ चल बोलावे वावे कि नाई सामान अमान? हाँ, चले तो रहा, लेकिन अबही हमार कोयरवे नाई बाल गा बाटे, भैंसिया हमार का खाई? बड़की जिज्जी हो, जौलिक हम अपने ही बेटवा खरती बनाइत बाटे दूध, तौलिक फटाक से नीचे अपन कोयरवा बाल दियो, और कलुआ कह दियो कि चलाई चलाई खवावा करी। हाँ बहिनी, बतिया तो तोहरो सही बाटे, कलुआ कहिया 10-20 रुपया दे दिया, चलाई चलाई खवावा करी। हाँ नानी, अरे जात तो बाटियो, लेकिन जात ही सब सामान खरीदे, तो जाबो तो तोरे सब जनी सौकेरे लौट के तो अइबो ना, ना ना लड़कन छोड़ के चली जाबो हिये। ई ना कहबो कि बाजार जाए थे तो भली चटपटी से काम करी, अब फट से नी चली आई। अरे काकी का करी, अतना भीड़ हो जात है धनतेरसिया कइहाँ ना, अब इतना सुंदर सुंदर सामान रहत बाटे कि वह देखते लालच लागत है, ई सामान, ई सामान की का बतावे। बहनी लोग, हमरे चैनल के नाम है सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल। चैनल का जरूर सब्सक्राइब करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें और बेल आइकन का प्रेस कर दिए। आप सब लोग का धनतेरस में यहाँ सामान वामान खरीदे जाए बाटे या ना जाए है, आपके घर में आपके आदमी लोग, हमें कहे मतलब आपके पति जात हैं, सास ससुर जात हैं या फिर के जात है, आप लोग कमेंट में जरूर बताएं, या सब आप लोग जाते हो। अच्छा ठीक है ललका, फटाक से नहीं आए, तू आओ संवर होइके, वो उनके फलाने के घरे मिलो, समझ गई ना का कहन हम? चल दियो, मोटकी कहे पर गइयो। अरे जानत नाई हूँ, मोटकी बहुत होशियार मेहरारू ही, बझाई दी तुम्हें सबका बातिन बात में यहाँ। और देखे तनी वसे होशियारी कइके रहो, नहीं तो वो इतना चालाक मेहरारू बाटी, तुम्हें सबका बेच आई बेच बजरिया में यहाँ, समझियो कि नहीं? अरे अम्मा, काहे तू इतना डरात बाटियो? ठीक बाटे, हमरे लड़का का ध्यान रखियो, हैं, नहीं तो। अरे जहाँ घुटुरुआ के मेहरारू रही, हमें पता बाटे, वही घुटुरुआ के मेहरारू लगे गई बाटे। ये तीनों मिली जहाँ रही है, तहाँ देखो का ना करें। अब इनका तीनों मिली के स्वांग न बैठी कि कब बाजार निकरिहैं, कब न निकसिहैं। ना भरे लड़का का छोड़ के चल रही नहीं। अरे हे छोटकी, छोटकी रे, छोटकी दुआरे ना देखात बाटी, कहाँ गए? ई तब और हैरान रहा थी, एका नाय पता बाटे कि हाँ बाजारी वाजारी जाए खाए जैसे। अब जे छोड़ छाड़ चली जावा जाए तो मुँह फुलाए ले हमें ढगत। अरे बड़की दीदी, आइत बाटे, रुकी रहो। अरे बहिनी, का करत रहियो? कहाँ हाली रही, नाई निकसत रहियो? अरे बड़की जीजी, वही टाड़िया वाड़िया पहिया परा रहा ई पुरान धुरान बर्तन, तो वही सोचत रहन कि उतार के अब आका ले चली बदल के कौनो नवा बर्तन ले आई, वही कुल हियरत रहन। आ एक ठो ई पितरी के हमरे कराही धरा बाटे, हमार बप्पा ई हमरे बियाहे मइहाँ ई पूजिन नहा जानो, हमार बप्पा पूजिन नहा कि हमार बुआ उआ पूजिन नहा, केहू पूजा रहा। तो आजकल ओमन बनाए डाले फूले कराही मइहाँ, पित्तल के बर्तने मइहाँ, तो के माजे 10 घंटा? एक तो गैस पे बनावे के रहत है। अरे हे छोटका हे, कवन मेर कराही बाटे, लाओ देखी तो हमहू गरू है कि हालू खाए। हाँ बड़की जीजी, बैठो, लेके आइत बाटे। हाँ ले बड़की जीजी, इहे हुआ, इहे करहिया धरे रहन बहुत दिन से, लेकिन ई जियरा नाय कहत बाटे कि एका बेच डारी, काहे कि चमकत बहुत अच्छा से नी है, लेकिन अम्मा सब्जियाँ नाय हमें नीक लागत है। हे छोटका हे, बहुत अच्छा बाटे ई बर्तनवा, और एका बेचो बिकनो ना, खाली रुपया बहाई भोई रुपया बहाई, समझियो? एका धरे रहा, बहुत नीक बाटे। एमन चाहे सब्जी नाय नीक लागत है, त पूरी पकौड़ी छाना करबई, त बहुत अच्छा बनी। कौनो जरूरी नाय है बेचे का, एक तो नैहरे के धन वैसे ना बेचे के चाही। तोहे के ई बुद्धि दी ना, हाँ? लेकिन बड़की जीजी, आजकल एमन के बनौते खात बाटे, लोहे कराही बनाइत बाटे, आ एकरे ई एमन सब्जिया बनाओ तो हमें अच्छा ही नाय लागत है। अरे, ई तोहरे अम्मा का निशानी हुए, तोहार अम्मा दीही ना नैहरे से पाई रहा, तोहरे बियाहे के निशानी हुए, कौनो जरूरी है बेचे कहीं, हाँ? अच्छा जीजी, ठीक बाटे, कहत बाटी तो, लेकिन ये स्टीली का या उ कुल रखा बाटे और पुरान बर्तन, वह कुल ले चली बदल के ले आई। हाँ, हाँ, यह कुल बदल के जाओ ले आओ, और ललका गोहराए आइन बाटे, अउते हुई हैं। अरे बड़की जीजी, अबे यहीं बैठी बाटी, संहर उहर नाई भाई हुआ है, हाँ? संहर तो हो जाए चाहिए तू, हैं? हाँ बहिनी, भुलाइ गएन, आज बार धोएन ना, हाँ? तब बरवा धोएन, सेंदरो नाई लगाएन, अब चलित बाटे झारे वारे लीत है। अरे बड़की बड़की जिज्जी चलो, नहीं हमार लड़कवा रोवे लागी, अब बूढ़ा वैसे रिसियाने रही। अरे ललका, तू वैसे बूढ़ा से डेराने करत बाटिउ। देखती हमार बूढ़ा चाहे जतरा चिल्लाए ना, लेकिन हम डेराइत ओराइत नाई बाटे। एक काने सुनित है, एक काने निकाल दीत बाटे। हैं, जब बजारी जावा जाए, तीनों जनी जावा जाए, मोल भाव करा जाए, एक पाए हम अकेले नाई जाइत बाटे। हाँ बड़की जिज्जी, सही कहत बाटिउ। तीन चार जनी रहो तो दुकानदार लोग से बढ़िया से मोल भाव कइ लियो, 10 रुपया छोड़ाई बढ़ाई लियो। अकेले रहो तो दहिजरी के पूते लूट लियत हैं लूट। अच्छा बहिनी, सब जनी चला तो जात है धनतेरस कइहाँ, और का का खरीदा जाई सब जनी? हे बड़की जिज्जी, हमरे ई एक ठो पुरान पुरान बटुली धरा बाटे, बहुत पुरान है, अब ओका हम बदल के लेबे कुकर, काहे कि दाल हाली नाई चुरत बाटे, और चना उड़द का दाल डाल दियो तो औरो नाई चुरई नाव लियत है, तो हम सोची थे कुकर ले लेबे, सी सी चार पांच सीटी मारी, दाल बना तैयार। और देखो जिज्जी, आजकल लकड़ी वकड़ी मिलतउ नाई बाटे, और गैस पर बनाओ तो गैसो ज्यादा लागत है, समयो ज्यादा लागत है, और कुकर ले लेबे तो समय के समय बची और खाना भी हाली होइ जावा करी, गैस के गैस बची। हाँ ललकी, सही कहत बाटिस। अरे अपने बूढ़ा से पूछियो कि पहिले कुकर लेके अइबो? बूढ़ा ना टूढ़ा से पूछबे, हैं, नाई तो बूढ़ा कम बाटी, और जतने उनके आदर मान सम्मान करब वतने मूड़े चढ़ी रहत बाटी। अब तनिका सा देर होइ जाए तो चिल्लाए लगे, कहिए तहार 12 बजे भर खनवे नाई बनत है, तो कुकर लेबे फटाफट उन्हें बनाए के तो दे दिया करबे। ऐसा ही तब ठंडी आवत है, कुकर में हाली से मटर उबाल लियो, हाली से आलू उबाल लियो, समोसा बनाए खाए लियो। कुकर रहते तो बहुत आसानी होइ जात है खाना बनावे में। हम तो बहिनी देखो का लीत है, पहिले बजारी में चलीत है, जौन अच्छा लागी तौने हम लेबै। अब हे बड़की जिज्जी, तू का लेबो? अरे बहिनी, हमरे आटा रखे वाला उ नाई बाटे, टाकी स्टील के, उहै लेबै। बाल्टी में रख दीत है, मुसरी पूरा आटा ई खाए लियत बाटी, बाल्टिया हमार काट दिहिन ही। और स्टीलिया वाला लेबे तो ओमन के साथ काट पइहैं, मुसरी बहुत परेशान करे ही हमें तो। अरे बड़की जिज्जी, मुसरी के बात कहियो ना, तो हमरे खिया एक ठो बिलार आवत रही ना, तो उ बिलरिया रोज आवे, रोज आवे, तो ओका हम बिलबिलाए दिया करी, बिलबिलाए दिया करी। फिर एक दिन हम खाना बनावत रहेन, और अचक्के में यहाँ मुसरी लइके बिलार निकसी। तो फिर का भा छोटकी? अरे हाँ बड़की जिज्जी, वही दिन से बिलारी का हम मारित नाई है। उ आई खूब बढ़िया से अंदाजा करी, अंदाजा करी, ओकरे बादी में यहाँ मूस पकड़ी लेके चली जाई। ऐसे मजे मजे करत करत सारा सारा ई मुसरी खतम कर दीस बिलरिया। लेकिन बहिनी हम काहे बिलार का राख पइबै, काहे कि हमरे दूध है, मने भैंसिया लागत ही, तो दूधवा रखावे परत है, बिलरिया अड़ाए दी तो हमार नुकसाने लागी, तो हम भैया उहे ले अइबै टकचिए, वही माटा पिसान अपन धरबै। बड़की जिज्जी हो, बतुआ ना, चलो रास्ता में बतुआवा जाई, नहीं जानत बाटी देर होइ जाई। हाँ बहिनी, सही कहत बाटी, चलो चलो हाली हाल तैयार होइ जाओ, तैयार हो, हो छोटका। बड़की जिज्जी हम तैयार है बाटे, हम कपड़ा उपड़ा न चेंज करब, तुम्हें जाओ चेंज करे कोई कया हो। आ बहिनी, हम तो चेंजे करब, जानत ही हमरे नात बात बजरिया में मिल जात बाटे, तो मने ऐसे नटिनियन घर जाबई, तो का कहिए कि बहिनी कौन मेर रहत रही, कौन मेर ही, तो हम बहिनी तनी बन ठन के जाबे बजारे। जल्दी जल्दी तैयार हुआ हो ललका। बहिनी, इहे सोचा रहन करहिया बदले, तो बड़की जिज्जी कहत ही रहाई दियो, तो रहाई दी थे, का करी। अरे बहिनी, इतना नीक कराही काहे तू बदले दियत बाटिउ? कितना अच्छा से अम्मन चमक बाटे, चमक। कौनो जरूरी ना है कराही वराही बदले का। अरे बहिनी, सामान जुहाए में यहाँ बहुत समय लागत है, ओका बिगाड़े में समय नाहीं लागत है। रहाई दियो, ऐसे धरा है, टानी वानी बहाई दियो, परा रही। अच्छा चलो ललका जिज्जी, जल्दी से चलो, नहीं देर होइ जाई। ये नानी कब्बे नाई गई हैं अपने सखी सहेलर कइहाँ बटवारे, लेकिन अबही सखी सहेलर का बटवार लेके नाई आई बाटे, एकदम से कचुआई दियत बाटी। 2 से 2:30 बज गा बाटे, लेकिन नाई बाटे कि हाँ बाजार जाए कि इनके सबके समय हुए। अबही ना जाए दिया तो मुँह फुलाई बैठी हैं। आ जाओ नानी, तब इन्हें हम बताई। जौने पूरे गाँव के मेहरारून का बटवार ना लेहे, आज ही नानी काकी कइहाँ, तहली के जइहैं ना, अकेले इनसे बाजार नाई हुअत बाटे। आ जावे तो इनका हम आज धनतेरस जगाई दियबै। आज इनका हम बताइत बाटे, ये झोंटहा ई जब हुअत है तब ऐसे ये करत ही, कहूँ जाए के होई तो कचाही नाद देही। अबही लड़का खेलत बाटे, और जब लड़का रोए लागी भुखाई जाई, ओकरे बादी में यहाँ ये ई चलिहे बाजार। और कहेन कि चड्ढी वड्ढी दे जा, नहीं लड़का पेशाब करी तो कैसे बदलबई, लेकिन ना कुछ नहीं दे गई। अलमारी में तो हमेशा ताला मारे रहत ही, ई ना है कि हाँ बहिरे चड्ढी और बनियाइन धई दे, लड़का पर पेशाब करे तो बदल दिया करी ना, एकरे तो कौनो सहूर है ये नहीं है। और अभी कपड़ा छांटी से जौन भीजे बाटे, ए तो जरा थे कहूँ घाम हुआ थे, कहूँ हुआ थे नहीं बाटे। आज जब आ जाए तो उन्हें हजार गारी ना दिहन तो कहीं कौनो कहत रही। हे अम्मा हे, ला लड़कवा का दूधवा पियाई दी तब जाई। अरे बाप रे बाप, सासू अम्मा तो आ रिसियान बाटी। नानी नहीं कहे, अबही तो बाजार नाई गई हो, अभी घर घुमनी करत बाटी तू। बाजार जात बाटी कि ड्रामा ठाने ही वहाँ? ई बाजार ही में जावा जात है। अब तक हम जाइत तो बाजारी से लौट आइत। हैं? अबे लड़का अभी खेलत है तो तू गई बाटे, सखी से लड़का बदत बाटी। औ बजरिया दुए तीन जनी नाई जा पावत रही, गौवा भर का बटुआ लेके जाबो। हे अम्मा, काहे ऐसे रिसियात बाटेउ? हम चली गए ना छोटका के घरा, हैं? आ छोटकी का ना बलाई तो छोटकी कहत कि चुप्पे चुप्पे भाग गई। आ तीन चार जनी रहा जात बाटे तो चाहे जहाँ जावा जात है, मोल भाव आसानी से कई लिया जात बाटे। और तू ये कि झूठे रिसिया जात बाटेउ, हैं? अरे मोल भाव करे रहा तो माइक ले लियो, डीजे उजे मंगा लिए चाह रहा, कह देते और वही मिल गई बड़की जीजी, ऐसी से कह के गई, छोटका रही, तो छोटका एक ठो कराही धरे रही, तो कहिन कि यह बदले बाटे, तो वह थोड़ी देर बतुआए लागेन। हम कहेन बहिनी रहाई दियो, तोहरे ब्याहे के निशानी हुए, और पीतल के कराही वराही आज के जमाना में बहुत महंगा मिलत है, रखा रहाई दियो। तो वह कुछ समझावे बुझावे लागेन। अगर सासू अम्मा अपन धन केहू बिगाड़त बाटे और समझाए मान जात है तो हमरे सबका फर्ज है ना। हाँ, हाँ, आपन धन तो तू सिरिज नाई पावत हियो। गई रहा दूसरे का धन बेकार होए से बचावे गई रहा, दूसरे के धन सिजवावे गई रहा ना। अक्का थरिया बर्तन हमरे घर में के गायब हो ना होए चाही, बताए दीत है। अब यहीं खड़ी रहबो कि जाबो, मुंह बनाए बाटियो? अरे जाइत है अम्मा, जाइत है, काहे इतना मार खौरियान हियो? अरे सासू अम्मा, छोटकी कहिस कि पकौड़ी खा लियो तब जाओ, आज पकौड़ी बनाएन है। कहिस कि हमरे छता पहिया कोहड़ा बहुत फुलान रहा, वही के बरिया बनाएन बाटे, कोहड़वा के फुलवा के। तो हम कहेन अच्छा ला बहिनी चार ठो खाई ली, असा तो हम कोहड़वा बोएन, तो जरा जाए हमरे छपरवा लसबे नाई की। यह कुल बोले बतवाए लागेन, चाय पियन, पकौड़ी खाएन, यही से लेट होई गवा। हाँ नानी, तुम्हें फूले पकौड़ी खवाई, चाय पियाई, आँखी तो देखे नाई रहियो, रसगुल्ला छेना लाए के तोहरे मुँह में चापिस होई, ठूसिस होई, तब खायू बाटे, हैं? हरामजादव नहीं कई, एकदम से नी पतुआ होई गई बाटे कि घर घुमनी होई गई है। नाउन बनी ही नाउन, गई रहा नेवता बाटे ना। मने ई लड़कवा का चड्ढी वड्ढी धई के जाबो घरा, ने फुलम दूध वूध बनाई जाबो कि वैसे हम का नाम है, ओका राख लिए भाई। अरे अम्मा, चूल्हा में यहाँ पानी गरमावा धरा बाटे, और डिब्बा में दूध है बनाई दियो। अबे डिब्बा में बनाई धई दियो बे, तो उ गंधाए लागत है बाजारी के दूध, वो डिब्बा वाला। प्लास्टिक में वैसे भी बनाई के ना रखे के चाही, मन कीटाणु हो जात बाटे। तो रहाई दियो, और जब भुखाई हमार बेटउआ तो ओकरे बादी में यहाँ पिया दियो घोर के। अच्छा ठीक है सासू अम्मा, ठीक बाटे। अब हमरे बेटउआ कहिया वही पतंजलि बिस्कुट धरा बाटे, पानी में बोर बोर के चटाई दिहो तनी भर। ऐसी से चलिन जाए, हमें चमकाए ना, बहुत मारे एकदम जंग जीत के ना आई हमारी खुशी के रे जौन हंसत बाटी। भाग जाती कि नहीं? अरे बहिनी, जाई नहीं, हमार बुढ़िया आज बहुत खरियान बाटी, हमें पता बाटे, जहिया हम बाजारे जाए लागित बाटे बहिनी, तहिया बूढ़ा का इहे नाटक, इहे ड्रामा रहत है। मैं गोटेदार लहंगा निकलूं जब डाल के, मैं गोटेदार लहंगा निकलूं जब डाल के, छुरिया चल जाए मेरी मतवाली चाल पे, छुरिया चल जाए मेरी मतवाली चाल पे। हाँ, बढ़िया से सज तो गएन। अब लागत बाटे कि हाँ, हम जाइत बाटे बाजार करे। बहिनी, हम संतरी साड़ी हमरे ऊपर बहुत अच्छी लागत ही। अब बूढ़ा हमार हरदम जरते रहत बाटी। अब बहिनी, नात बात मिल जाए बार बाजारी में यहाँ तो उनसे कैसे मुँह चोराई भागे? कपड़ा लत्ता पहिरे रहा, हाल चाल पूछो, बढ़िया खाओ पियो। मोटका नहीं कई, अबही बैठी बाटी मेकअप करे, ई सज धज के जात बाटिउ, भैंस नादा खड़ी रही, जानत बाटी कि हमें उ बान्हे नाई दियत बाटी, हैं? ऐसे नादा में यहाँ खड़ी रही के चलाई कोयल? मने सोचत बाटे सर सामान जाइत बाटे बाजारी तो तनी वैसे गरीब बन के जाई। ये सज धज लिहिन बाटे पूरा, सब मेकअप सेकअप कर लिहिन तब जात बाटी, वैसे ये ना जइहैं। लाली लगइहैं, क्रीम लगइहैं, पाउडर लगइहैं और पता नहीं का का लगइहैं, काजर लगइहैं, अब मांग टीका लगाए लिहिन बाटे। कौनो जरूरी रहा मांग टीका लगावे, गजरा फुलरा लगावे कहीं, हाँ? अरे सासू अम्मा तो का भवा, का होइगा गजरा फुलरा लगाए लिहन तो, हैं? कौनो गलत होइगा वा? मने ई काहे कहत बाटिउ? जाओ सासू अम्मा, अरे सुहाग बना बाटे तब्बे तो हम लगाइत बाटे। मोटकना हम तुहे लगावे खातिर रोकित बाटे, कि एका खातिर कहित है? अरे दुकानी पर गरीब बन के जाबो तो 2 पैसा सस्ता दे देहैं, और अमीर बन के जाबो तो ये कहिहैं बहुत अमीर ही, जहाँ 4 रुपया के सामान तहाँ 10 रुपया बतइहैं। अरे अम्मा, बाजारी में तू जाओ तो देखबो करो। सासू अम्मा, तुहूँ जवन बात कह दियत बाटिउ। हियाँ बाजारी में एक से एक साड़ी पहिर के जाथी मेहरारू, सैंडल पहिर के जाथी, अब तो सूट चल गा, सूट पहिर के जाथी। हम तो ये किनारीदार साड़ी सिंपल पहिरे हन और सिंपल ब्लाउज पहिरे हन। तुहूँ के जानी का कहा करत हियो। अब हे सासू अम्मा, आजकल चाहे गरीब हुए और चाहे हुए अमीर, मेकअप सब करत बाटे, सब लाली बुंदा लगावत बाटे। नानी नहीं कहे, तू अपने मन का ही तो अपने मन का ही रहबो। अब भैंसिया के चलाई, हमार कहा थोड़ी तय करबे। अरे सासू अम्मा, तू टेंशन ना लियो भैंसिया गोरुआ के। भैंसिया कलुआ का 10 रुपया दे दिहन बाटे, चलाई चलाई खवाई। तुम्हें किनारे ना जाए दिया थी तो ना जाए दिए। और संझा जल्दी लौट के आयो, आ धनतेरस बाटे, शाम का दिया बाती बारे कहिया। ई नाई कि हाँ हुए रह जाई। ये सोचा थी जब जाई तब ऐसा बिना सिंगार पटार करे चल दी। ये बुढ़ंचा ना अपना जिंदगी में कहीं नहीं ना करे जानी है और ना हमें करे दे हैं। मने वही उहे बाजारी में ही हमरे मौसी के घर परत है रस्ता में, उहे बाजार हमार मौसी जाए, उहे बाजार और केहू नात बात मिल जात बाटे, त का नटिनियन घर जावा जात है? बहिनी, आप सब लोग कमेंट में जरूर बतायो। हे नाई ताओ। सिंगारदानी छोटी, हाय दैया दैया, सिंगारदानी छोटी, हाय दैया दैया। मेरे खेत में गोभी गोभी, मेरे खेत में गोभी गोभी, सास बड़ी लोभी, हाय दैया दैया, सास बड़ी लोभी, हाय दैया दैया। मेरे खेत में गोभी गोभी, मेरे खेत में गोभी गोभी, सास बड़ी लोभी, हाय दैया दैया, सास कम नाई बाटी। अब लड़के शीशा फोड़ दिए, नाई कौनो सामान हेरवाई दिए, तो हमें कहिए कि बूढ़ा तू रही, देख नाई पावत रहियो। यस कचुआए ही ए पतुआ कि इहे जीव कहत बाटे घर द्वार छोड़ के चली जाई, लेकिन का करी, साल भर के त्योहार आवा है दिवाली, दीप जलावे कहिया। दिवाली के दिने तो घर के लक्ष्मी घर ही रहत बाटी, कहूँ जावा नाई जात है, नहीं इन्हें सबका हम बताइत। और हो बनवारी क अम्मा, का करत बाटेउ? पतोहिया कहूँ गए का? हाँ बहिनी, पतोहिया गए बाजार, आ धनतेरस से गई ही सामान खरीदे। देखत हियो, लाली बुंदा मेकअप कई के और ये बाहर सामान चली गई। अब लड़के हमें फोर देना है और कुछ करें तो का करी हम, समझ ना आवत है हमरे। अरे बहिनी बनवारी क अम्मा, हमरा पतोहिया गई ही धनतेरस का सामान खरीदे। कहत रही कि जतना फूट टूट बर्तन बाटे हम लिहा जाई अम्मा बेचे खाती। हम कहेन कुछ ना ले जाए बाटे। आय, मने हियाँ अपन सामान से जत बनावत है तू ले जात हियो बेचे। तब बहिनी हमार नतिया रोत रहा त हम कहेन ले जाई खिलाई लाई। हे बहिनी, आओ खटियो बैठो, ई लड़को बैठाई दी, सामना उठाई के मोटका का हम वैसी धई दी। आओ बहिनी बैठो, टार दिहन सामनवा सब। एकदम तोहरे पतोहिए घत गोरहर गोरहर तहार पतवा बाटे। हाँ बहिनी, जैसे हमार पतोहिया ही वैसे हमार पतवो बाटे, बहुत सुंदर बाटे, गोल मटोल बाटे। अरे बहिनी, तो कहूँ हमार बेटवो करिया नाई, हमार बेटवो गोरहर है। अरे बहिनी, हमरे कहत रही, देखो मोटका काव लइहें, काव ना लइहें, 1 घंटा तो सिंगारे पटार करत ही, जानत ही कि भैंस मरकही ही, हमें किनारे नाई जाए दिए थी, ना गोबर हटावे जाए दिए और ना कोयर चलावे जाए दिए। तब ये सबके नाहिन बनत है कि हाँ, कहूँ जाए के जून है कि नाई जून है, अपने मन का करिए। घंटा भर तो लाली लिपस्टिक लगाइन, काजर पाउडर लगाइन बाटे। आए बहिनी, यही टाइम निकरिन बाटे बाजार, ये कौनी रात के घूम के आई हैं। अरे बनवारी क अम्मा, हमरो पतोहिया त तोहरेन पतोहियन सथवा गई बाटी, त हम कहेन ले जाई तहले कजुआर है, अबही दिन बाटे लड़कवा खेलाए लाई, देखो कौनी राती घूमत हई। अरे बहिनी, आजकल पतुआ, पतुआ तो सास का जीरो समझत ही, जीरो। हाँ बहिनी, सही कहत बाटियो, जीरो तो समझते ही बाटी। हमरे एक जनी नान भरे लड़का छोड़ के चली गई बाटे, ई नाई है कि हाँ भला कौनो चीज का मजाल होए कि सास से नहीं अडल लेके काम करें। बड़की जिज्जी, अतना बड़ा डेगा में इहाँ का भरे बाटी, ढक्कनवा से मुने बाटी, कवन चीज है अम्मा न? अरे बहिनी, बूढ़ा से पूछेन कि अम्मा पुरान बर्तन ले जाई बदल लाई, बूढ़ा चौचौ चौचौ करे लागी। त ई बूढ़ा के बियाहे के डेग हुए, इही मइहाँ कपड़ा उपड़ा छांट लियत रहे, रोज झगड़ा करत रही, रोज झगड़ा करत रही। त हमरे रिस लाग, इहिम जतना टूट फूट बर्तन है उ भरे बाटे, ऊपर से ढक्कन बंद कर लियन है, आ चुप्पे पिछुआरे त लइके चली आयन है। बूढ़ा परपर परपर करत रही, मेकअप के सामानो नाई धरे गयन है। नाई त जब हुआ था तब पक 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 करत ही, त हम कहेन ना बांस रही ना बाजी बांसुरी, उन्हें उछिंदे कई दिया बाय। हाँ बड़की जीजी, ठीक है कि टूटा फूटा बर्तन बेच दियो, घर में रहत बाटे तो वह आखिर कौनो काम लागत है तो वहीं धरे उठाए परत है, केहू खाए पानी दे दियो। ए नाई तो अभी बटली देखा थी जौन मुड़े धरे बाटे न, केतना करिया होइगा है ई, और एतना पातर होइगा है कि जर जात बाटे। लेकिन बूढ़ा का कहेन कि अम्मा कुकर ले आई, बूढ़ा मानी नाई, हमहू चुप्पे से उठाए लायन बाटे। हाँ बड़की जीजी, हमें तो रोक दी ललका जीजी, हम खाली हाथ चली थे, और हमरे झोरवो नाई रहा, आ चलित बाटे वही बाजारी में कौनो सामान खरीदब तब घरे लेके आई। आ बहिनी, हाली हाल चला, नाई तो देर होइ जाई, और जो संझा का लौटा जाई घर से ही, तो सासू हमें सबका चार चार बात सुनइहैं। हाँ बड़की जीजी, सही कहत बाटेउ। एक तो ललका जीजी अपन नान भरे लड़का छोड़ के आई ही, इनके बूढ़ा और परेशान होइहैं। अरे बाप रे बाप, मोटका जीजी एतना मोटी तब्बो फटाफट चली चलित बाटी। हमरे सब जनी पातर हन तो हमरे सबके गोड़वे नाई बढ़त है। अरे जीजी रुका हो, आइत बाटे। अब भागी जात ही दादा ये सब हमें छोड़े। नानी, जून होइगा अबही नाई आई। लड़का कब से रोत बाटे चुपवा चुपवा, तिही मइहाँ जीव कचाइगा बाटे। आज आ जाए तब आज इन्हें सबका हम बताई। ये नानी सब जनी कचवाए बहाए दियत ही जवानी। हे बुटरू का अम्मा, मोटकी ओटकी आई कि नाई आई? तार पतोहिया आई कि नाई आया अबही? अरे बनवारी का अम्मा का कही, नतिया रो रो ही परेशान होइगा बाटे। ये सब जनी कौने जून के गई बाटे, 2:30 बजे घर से गई ही, 6 बज गवा, लेकिन अबही लौट के नाई आई, के जानी कौन ये सामान खरीदे लागिन ही। आज आवे तब आज इन्हें हम बताई जुल्फा कहिया। अरे बहिनी, हमार भैंसिया यस बम्मात, यस बम्मात कि काव का है। ओकर दुधवा लगावे खातिर पूरा थना ताने बाटे, पड़उआ छटपट छटपट करत बाटे। इन्हें पता रहा कि भैंस गोरू जब लागत ही त सकेरे आइ जावा करी, लेकिन ये कुल अपने मन का ही, अपने मन का है। अरे बहिनी, आज हमार पतोहिया बहुत गलत काम किहिस ही। हमरे ब्याहे का डेग रहा, उहिम कपड़ा लत्ता कथरी गंतरा छांट लिया जात रहा, लइ गई, हमें लागत है बाजारी बदल के आई ही। हमें तो इतना गुस्सा लागत है कि काव कही, बजरिया उठाए ले गई चुप्पई पिछवारिन दे। हाँ बहिनी, हमरे एक ठो बटुली रहा करिया करिया, उहिम दाल बनत रहा। हमरे खियाऊ बटुली नाई बाटे। ये पतुआ घर का मरिहे एकदम बिलवाए देहे, बिलवाए। दिया डीलर कई देहे। घर मा बरकत नाम का कौनो चीजे न रह जाई। मने बहिनी, चोर चमार थोड़ी उठाए ले जइहें। रोजे चोर नाई उठावत रहे, आज चोर उठाए ले जइहें। उन्हीं लेके गई ही बेचे, और केहू नाई लइगा है। हे बनवारी का अम्मा, देखा करे तो हमरे पतवा का, हम मुंगरी उठा लेके आइत बाटे अंदरवा से नी। आज उन्हें ना मुंगरी मुंगरी लठियाएं तो कहीं। आज बहिनी इन्हें यही मुंगरी से मारब। आइ जाए तो देखो, आज बहुत जिद लाग बाटे, जतने हमार नाती रोइसी वतने हमार खून खौलत है। अरे दादा रे दादा, सासू अम्मा तो रिसियान खड़ी बाटी, अब मुंहरी मुंहरी लिहा खड़ी बाटी। अरे दादा रे दादा, थोरे लेट होइगा, हमें लागत है हमार लड़का रोत रहा, यही से सासू अम्मा रिसियान ही। अरे बनवारी का अम्मा, तोहार पतोहिया तो बड़ा सामान ले आए, ई कुकुर उकुर लेके आई। अरे अब तो कुकुर बोली सुई सुई। हमें पता बाटे, ई बड़की जिज्जी के जहाँ बूढ़ा रहिहैं ना, तहाँ आग लगाए रहत बाटे। ये सुपनखा जे बाटे, ये सुपनखा एकदम से नी आग लगाए रहत ही ना, उन घाते चलिन रहत ही घरे घरे। आई गई हमार सास, आई गई, हैं? अबहीं तक तुहें बाजार करत लाग गवा, अतना टाइम होई गवा, तुहें लड़का बच्चा का नाई ख्याल रहत है। अरे सासू अम्मा, आज धनतेरस रहा तो बहुत भीड़ रहा, यही से थोड़ा देर होइगा और सामानो ज्यादा लिए लागेन, मोल भाव करत में यहाँ बहुत समय लागा सासू अम्मा। का रे, इहे सामान खरीदे गई रहा, कहेन हमें कुकर में के दाल नाई नीक लागत है, तो ई तू कुकर लइके आई बाटे। अरे सासू अम्मा, जब खाना बनाए में लेट हो जात है तो बहुत बिगड़े लागत बाटी, रिसियाए लागत बाटी, तो रही कुकर में तो जल्दी से बना लिया करबै। एक तो हमार नान भरे लड़का बाटे, हमेशा परेशान रहित है वैसे। अब अम्मा तुम्हें पता बाटे, दिवाली के बिहान से नी धान काटा जाई, हैं? आ कुकर में रही तो फटाफट दाल, भात, रोटी, सब्जी बनाई लिया करबै। कुकर में चाहे जवन सामान बनाओ, सब जल्दी से होई जाई। ये मुंगरी लेके ना तोहरे मुँह में यहाँ जुड़ता ही मारब, बस फूटिन जाई तोहर मुँह वहाँ, समझियो कि नाही? आज के बाद बिना हमरे पूछे पछुअरे, बिना हमरे कहे अगर कौनो सामान ले गई हमरे घर से, त तुम्हें हम घर में रहई ना देबै। बताए दीत बाटे, परगा त्योहार नाई, मार मुंगरी, मार मुंगरी तुम्हें वलार दीत, समझियो? अब मजा आवा, ये दूसरे घर के बहुत मजा लियत रही। लागत है हमार मटकिन चढ़ाइस ही, तब ये लेके आई है तेरा सामान। ए, तोका ई टाकी लावे के कहा रहा है? अपने घरे जब चार चार टाकी बाटे, ई पचवा टाकी लावे के कहा रहा? अरे सासू अम्मा, सस्ता मिल गया त हम कहन 500 के एक ठो है त ले ली, और या ई मेर कराही बहुत अच्छा लागत रहा त हम कहन कराही ले ली, एक ठो कुकर ले ली, और का चाही धनतेरस का यहाँ? यह कुल लायन बाटे सासू अम्मा, अब हमरे जौन समझ में आवा तवन लायन। तुहे नाई बिलगात रहा कि नान भरे लड़का छोड़ के आयन बाटे, त यही जून के निकारियो बाटे बाजारी से नी, कतना रात होए वाला बाटे, लड़का कहिया चुपवा चुपवा त एकदम से हम कचाई गएन बाटे, समझियो? अरे सासू अम्मा, अरे तनी वो छोटका लिए लागी, और कुछ सामान साड़ी वाड़ी ले लागी, अपने लड़कन के कपड़ा लिए लागी, यही से नी देर होई गवा सासू अम्मा। का करी, का करी सासू अम्मा, अब गलती न करबे, हमें माफ कर दियो। अरे घुटरू के अम्मा रहाई दियो। अरे त्योहार रहा, ले आई दुल्हनिया त का भवा, सामान कहूँ चला जाई, घर में रहत बाटे सर सामान तो कामे आवत है। अब तो तुम्हें छोड़े दीत बाटे, अगर आज के बाद जौ तुम्हें कौनो सामान केहू दीन या कहे लायू या तू आपन दिहू बिना हमरे परमिशन के, त तुम्हें मारी डारब। ठीक है सासू अम्मा, आज के बाद कौनो काम ना करबै। हे सासू अम्मा, ई मुंगरिया नीचे कइलियो, हमरे बड़ा डर लागत है। अच्छा सामान धइ के आ फटाफट, लड़का कहिया हाथ गोड़ धोए के दूध पियाओ, समझियो? अरे बहिनी जाई हमहू देखी हमार मोटका आई का का लेके आई बाटे। मोटका हमार बहुत गजब का ही। हाँ भतार काटो, हमरे बुढ़िया में यहाँ आग लगाई दी, हमरे सास पतुआ में झगड़ा कराई के। अब जात ही मोटका के लगे, जा मोटका तहार ले गई बाटे, तहार बियाहे के डेग बेच के लेके आई बाटे बढ़िया बढ़िया सामान। अब्बे तो तुम्हें पता चली। तो वीडियो देखे वाले भैया बहनी लोग, आप लोग का वीडियो कैसे लाग? अच्छा लाग हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब करें। और हमरे चैनल के नाम बाटे सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल, ओका जरूर सब्सक्राइब कर ली और ज्यादा से ज्यादा शेयर करें। और आप सब लोग धनतेरस में का का खरीदे हो, कमेंट में जरूर बताएं आप सब लोग।